बोलती हैं हरजाई, नहीं तो बोली बोलती हैं। बगल से निकरा तो फारसी भूकेंगी, जैसे लागत हम कुछ समझबे नहीं करित। भैया गाँव वाला घरा तुरवायन तो लाए के का एक टाली यहीं गिरवाए दिहन। हैं? अब देखो सब ढुअई लिहिन, सब ढुअई लिहिन। जब हम एक दिन इनके बेटवा के पकड़ेन, एक टोकरी लइके जात रहा, तो का कहत हैं, "तिनकी लइके चला गवा बंदर अंदर मारे के ताईं।" बताओ भैया, ये का अपनी ताईं धरे हैं कि इनके ताईं धरे हैं? अपने जगह हम धरे हैं ना। और आजकाल केहू के ऊपर भरोसा करे वाला नहीं ना। काल गएन हल्के देखेन, तो यही जौन ढोए ढोए धरे हैं, कूट के पिछुआरे वाला कमरा अपन पलस्तर करवावत हैं, नहीं तो इतना इतना मोट चूहा का बिल रही है इनके घर मा। और अब चुप्पे से देखेन, हमरा गिट्टी, मोरंग, बालू सब चोराए चोराए भैया ये पलस्तर करवावत हैं। देखो, ऐसे हुअत है, केहू के ऊपर आजकाल भरोसा करे वाला नहीं ना। और तोके बोली बोली है। इतनी हई भैया, एक काम इनका आदमी करे कहूँ ना जाए और देख देख बरी रही हैं। का कहतिया हो? चुंगली करी बा, का करे हम चुंगली करी केहू से? हम का करे चुंगली करी? और जैसे करत या वैसे जानत हो। का कहत हो? ताजमहल, ताजमहल बनवावे हमार आदमी, चाहे लाल किला बनवावे। कमाए गा बाय, सऊदी कमाए गा बाय तो बनवावत बाय। तू अपने भतारे के भेजो कमाए के ताईं। तू तो तब तो भेजबे न करबू, टांग म टांग पसार के बैठी रहबू। और तोके कहबू कि इनके ताजमहल बनत बा, और तुहू बनवाई लियो। का हमका मरबू? आओ मारो, निकाल लाठी, मार भोसड़ी का, निकाल लाठी। दोस्तों, हमारा यह वीडियो किसी को परेशान करने का मतलब नहीं है। हमारे वीडियो से ये सीख मिलती है कि आप लोग पड़ोसी हो या घर पटीदार हो, एक होके रहिए, आपस में भेदभाव मत कीजिए, लड़ाई झगड़ा मत कीजिए। और अगर हमारी ये झगड़ा वाली वीडियो अच्छी लगे तो आप लोग लाइक, कमेंट एंड शेयर कीजिएगा और इस गरीब बहन को आगे बढ़ाने की कोशिश कीजिए। धन्यवाद।